बड़का दुलहिन, तनी बढ़िया से चोटिया गाँछू हमारे। ठीक है हमार मौसिया सास, आज तुहे झाड़ बान के लवंडी बनाई देबे एकदम से। हमरे बाबा का आँख नाई काम करी तोहरे ऊपर। जा दुलहिन लोगन, ई तवन मजाक करे ले एकदम से। ई बहिनी, जब से बुढ़िया के बहिनी आई गई बा, एक मिनट के आराम नाई बा, आ जाए के नाम नाई लेती बा। तोहरे लोगन बतावा बहिनी लोगन, नात रिश्तेदारी एक दुई दिन का होला कि तीसो दिन का होला? आई गई बाटिन, एकदम धंस के बैठ गई बाटिन, एकदम से खूंटा में जैसे बान्ही उठल होए। एनकर ते एकदम से जाए के हिम्मत ही नाई रह गई बा। एकदम से हमन लोगन से बहिनी लोगन 12 व्यंजन का खाना बनवावत बनवावत हालत ही खराब कैनवती बा। बहिनी लोगन, गैस रहत त गैस, यह जुग में हमार बुढ़ंची लकड़ी से खाना बनवावती बा। बतावा बहिनी लोगन, केकरे बनत बा आजकल चूल्ही पे खाना? रोज बूढ़ा के बहिन के जीभ चटर पट मांगाला, एकदम से दलिद्दर है, जैसे लगत बा कुछ खैले है पियले नाई बा। जब से ये आइल बा, रोज फरमाइश पे फरमाइश, फरमाइश पे फरमाइश। लागत बाय बहिनी लोगन, बुढ़िया के बहिन के भगावे खातिर कौनो न कौनो बेमत लगावे के परी, कौनो न कौनो इंतजाम करे के परी, नहीं ती घर छोड़ के नाई जाई। का दखिनहा जिज्जी, सबेरे से चूल्ही में मूड़ा डरले बाटू, अबहीं तक नाई फुर्सत मिलत। का बताई, हमरो नाचत नाचत एकदम से गोड़वा थकी गल, करियहिया पिराए लगल। कहीं साग ले आवा त कहीं सब्जी धोवा, कहीं काटा त कत्तो कुछ त कत्तो कुछ। का बताई, एकदम से हमार गोड़ पिराए लगल है। बतावा ले, एक और अबहीं पनीर की सब्जी बनाई के धैले बाटू, अब बूढ़ा लाई के गांज गइल बाटिन हरियर सब्जी बनावे खातिन। का का करी बहिनी लोगन, कहाँ कहाँ हाथ गोड़ फैलाई? हाँ हो ललका बहिनी, सहिए कहती बाटू, अगर घरे दुई चट्ठी नात बाती आए के बैठ जा, त फुरसती नाई मिले के बाय, एको घंटा अपने के तैयार होवे भरे के। सहिए कहती हो दखिनहो जीजी, केतने जन के लाज लिहाज नाई रह जाले, जा जाए कहीं अपने बहिनौरे परा लइए, कहीं अपने बिटियन केहन परा लइए, लेकिन ती कुल नीक आदत थोड़ी न बाय, जेतना अपने घरे रहले में भलाई बाय। त का करबू ललका बहिनी, अपने घरे दुआरे रहिए मनई त काम धंधा करे के परी, अगर दूसरे घरे रहिए त हुकुम जताई के खाली खाए पिए के रही। का रे ललकी दखिनैया, तोन्हे मही के सुनावत बाटा, मैं जानत बाटो। दुई दिन का भयल मोरे आइले, तोन्हे अपन नौटंकी ड्रामा चालू कर देला बोली बोले। अरे मैं जानत बाटो। ना हो मौसिया सास, हमर लोगन के इतनी हिम्मत कि अपने मौसिया सास के बोली बोली? नाही तो ना तोहे कहत बाटी, यह जवन आजकल के जुग में होत बा, उहे ललका बहिनी हम दोनों जने बात कहिया करत बाटी। तू ही बतावा मौसिया सास, केतना जने बाटा खैले पियले के मारे जाके नात रिश्तेदारी में परल रहने, घरे जाए की हिम्मत ना लेती। तू तो हमेर के थोड़ी न बाटू, तू तो दुई चार दिन खातिर आइल बाटू, फिर चली जाबू अपने घरे दुआरे। तोहार बात नाई करत बाटी, और सबके बात बतियावत बाटी। कुछ भी होए बहिनी लोगन, एन्हन के बोली बोलब आ ताना मेहना हम कुल सुनी लेबे, लेकिन तेतना नीक नीक हमें सुख सुविधा मिलत बा, खाए के मिलत बा, त बहिनी बगर एक साल 6 महीना के बगर डोल के त जाब ना यहाँ से। यह बुढ़ंची पे कौनो असर है नाई परत बाय। एतना ललकी दखिनहिया बोली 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 टबर्रा सुनाए नौनी, एकदम से बहवे बा हिकनिए बाय। आपन घर दुआर छोड़ के आए के हमन के करेजा पे सवार भइली बाय। लगत बाय हमही के कुछ करे के परी तब जाई हमार घर छोड़ के, नहीं जब तक रही हमार घर मारी बर्बाद कइके फूकी के धई देई। बतावा बहिनी लोगन, जेतना हमने तीनों मर्दन का कमाई बाय, बुढ़िया कुली लेती बा, बुढ़िया के बहिनी आई बा, 12 व्यंजन का पकवान देखत हो तोहर लोगन के सामने बाय बनवावत बाय। आ हमन लोगन जब रहिल बहिनी लोगन तो चटनी रोटी चटनी भात खियावैले अपने बहिन खातिर, देखत बाटू। बड़की या जिज्जी अब कुछ करिए तबे होई, कुछ नहीं त नाई कुछ हो जाए वाला बाय। ई नाई जाई चोट्टी निया घर छोड़ी के चुगलहिनिया। हेलो, हाँ, का कहत हया? का? अबहिन खाना बनावत ही दुपहरिया वाले? अरे, जब से तोहर मौसी आइल बाटिन बूढ़ा के बहिनी, तब से दुपहरिया का दिन भर चूल्हा दगत रहाला। अउ थोड़ी न बाय, जब हमने तीनों देवरान जेठान रहत हनी, तब चटनी भात चटनी रोटी बन जात रहल लक्क से। बस कर दखिनहिया दुलहिन, हम देखत बाटी, जब से हम आयल बाटी, कुल बात पे मौसिया सासु, तोहार मौसी, बूढ़ा के बहिनी, हरदम धई के हम ताना कुलिन कसरे बाटा। रुकी जा, हम अपने दीदी के बलावत बाटी। अब बलाई चुगलहिनिया बुढ़िया के, अब करी बुढ़िया से चुगली हमने तीनों देवरान जेठानी के, अब मचाई घर में नौटंकी। जब से बहिनी आई बा, हमरे घरे रोज झगड़ा होत बा, मिनट मिनट पे, घंटा घंटा पे झगड़ा होत बा। आज चाहे जवन उपाय कइके एके भगावे के बाय। अरे मोरे बड़की जिज्जी, अरे मोरे बापा रे बापा, ये हमरे बड़की जिज्जी के का होई गइल अचानक से? अरे मोरे मैया रे मैया, कहीं दौड़ा उड़ा पड़े लगल का हमरे बड़की जिज्जी के? खून लेबो, मैं खून लेबो, मैं यही के टिकहिया का खून लेबो। अरे मोके बहुत नीक लागत ही ललका लुगवा वाली, मैं ही के खून लेबो, मैं कलकत्ता वाली माई हूँ। अरे हमार बड़की जिज्जी, का खून लेबो खून कइले बाटू? उ मौसिया सासु हईनी, कउनो खाए वाली चीज नाई बाटिनी, जानलू? तनी होश हवास में बात करा। चुप, एकदम चुप, भतार काटिउ ले ले। अबहिन हम नाई जनतू, अबहिन हमारे औकात नाई देखे बाटू। अब हम तोहर लोगन के औकात देखावत बाटी, अब हम अपने असली रूप में आवत बाटी। अरे भतार काटिउ ले ले, अरे जब से आइल बाटी कहिया, एकदम से हमें जगाई दिहे बाय, जगाई दिहे है, बहुत पाप करती है, बहुत पापिनी है बाई। ए मोटका दुलहिन, ई का बोलत हऊ? हम तो तोहर मौसिया सासु हई। अबहिन तोके मोरे ताकत के अंदाजा नाई बाय। मैं काली चामुंडाई हूँ, काली चामुंडाई। ए माता रानी, नवरातन चलत बाय, कउनो भूल चूक होइ गइल का? अगर हम लोगन से कउनो भूल चूक भइल हो, गलती भइल हो, क्षमा करया, अपने स्थाने जा। बलावत है दीदी के हम अपने, जानत बाटी त नौटंकी नाटक ड्रामा करती बाटी। रुक, रुक, तब रुक, तब देखावत ही तोके अपन असली रूप। रुक, रुक पापी, दुष्ट बालिका। माता दी, जय माता दी, बोला काली वाली मैया की जय, काली कलकत्ता वाली मैया की। माता रानी के नवरात्र में दर्शन होइ गयल। हे माता रानी, हे काली माई, हमसे कउनो भूल चूक होई के माफ कर दिया, क्षमा कर दिया। जैसे तू कहबू वैसे हम रहब, जवन तू कहबू उहे हम मानब। ए काली, काली कलकत्ता वाली माई, हमसे कउनो भूल चूक होई गई हो, माफ करा, क्षमा करा, रक्षा करा। त ई पहिले बता, ई त अपने बहिन के घरे कउने इरादा से आइल हई? त का करे आइल हई यह? त बहुत तो उनके तीनों पतोहिन के सतावती हई, त बहुत ही आई के परेशान करती बाटी। त फौरन आज अपन बोरा बिस्तरा बांध आ तुरंत ही अपने घरे जो, आ यही आवे के तोके दरकार नाई बाय। जय हो काली मैया की, ई बहुत हमनन के परेशान करती बा, जब से आइल बा बहुत सतावती बा, हमनन के पेट भर खाना नाई दियती बा, एकदम से हमन लोगन के परेशान कई के धई दिए बाय। बच्चा लोगन, गाढ़े में नहीं रहा, कुल एकरे पाप का हिसाब किताब हम करब, एकर गर्दन काट के। एकरे पाप का घड़ा भर गयल बाय। देखो, अगर तोके बुढ़ंची अपने पाप का प्रायश्चित करे के होए, ते बुढ़िया के तीनों पतोहिन के लुग्गा, कपड़ा कुल कचरबी, खाना बनाए के खियैबी, मूड़ दबैबी, गोड़ दबैबी, सारा काम करबी, दरी दरी खाना लइ जाए के देबी, तब तोके माफ करब, नहीं जाने तोरा बा गर्दन हम ओलारी देबे। नाही माता रानी, काली कलकत्ता वाली माई, ऐसन तू नहीं करा, हमार गर्दन मत काटा। हम रहि के अपने बहिन के, तीनों पतोहिन के सेवा करबे, खूब जीव जमा से सेवा करबे। और हाँ, जौन है नीक नीक पकवान बनल बाय, कुल हम्मे लिया, हमरे आगे परोस के लिया, और जौन हमसे बची, तो वो ललकी दखिनहिया खइहैं। तोके एक दाना नाई ग्रहण करे के बाय, एक दाना तोके नाई खाए के बाय, और जान ले, आ खइली तो तोर गर्दन तुरंत कटी। खून चाही, खून चाही। नाही माता रानी, ऐसा ना कराई, हमरे घरे रिश्तेदार बन के आइल बाटी, कुछ होई जाए तो जाला हमार लोगन के ऊपर इल्जाम लगी जाई। छोड़ द, जाए द, जब ई सेवा करे पे राजी है, अगर इन्हें सेवा करे पे उनकर पाप दोख कट जाई, तो हमार लोगन सेवा करावे खातिर तैयार बाटी माता रानी, लेकिन तू अपने स्थाने जाए, इतना मतिक प्रकोप अपन देखावा। ई आपन बयान अबहीं नाई कबूलले है, आपन बयान कबूल दे में चल जाबो अपने स्थाने। नाही माता रानी, कहत आ जाए हम अपन बोरा बिस्तरा बांध के अपने ससुरे रवाना हो जाए, अपने घरे चली जाई। लेकिन हम सेवा करे के अवसर प्रदान करे बाटू, हम सबका सेवा वा कई के एक महीना बाद तुरंत निकल लेब। हम अपने दीदिन के तीनों पतोहियन के बहुत परेशान करे आयल रहनी है, उन्हें हमें तनको भवती नाई, तब हम इन्हन के परेशान करे आयल रहनी है। हमार जाए के तनको मन नाई करत रहली यहाँ से, या बहुत नीक लगत रहल है। हमरे दीदी के तीनों पतोहिया हमरे आगे पीछे घूमत रहनी है, खूब हमार सेवा करती रहनी है, खूब नीक नीक खाना बनाई के देती रहनी है, तब हमार नाई जाए के मन करत रहल है। हम सोचली 6 महीना साल भर के बाद जाबे, लेकिन तू माता रानी आई गइलू, अपन दर्शन दे देलू, तोहरे आज्ञा का हम पालन करबे, जैसे तू कहबू वैसे हम करबे। खूब गोड़ दबाइबे और खूब खाना खियाइबे। कहो ललका बहिनी, कहीं बड़की जीजी डरा मत नाई करत बाटी ने, बूढ़ा के बहिनिया के भगावे खातिर कि फुरा काली माई सवार भइल बाटी ने। बड़की जीजी के लीला त हमही लोगन नाई जान पाइत, ई बूढ़ा के बहिनी कहाँ से जान पइहैं? कुछ भी हो, दखिनहा जीजी, जवन हम लोगन तीनों जने चाहत रहनी, तवन होई गयल। खूब हम लोगन के नाची नचवले रहली, जब से आइल रहली, ई करा, ऊ करा। अब हम लोगन का मौका टाइम आइल बा, ये हम बुढ़ंची के नाची नचावे के, बूढ़ा के बहिन के। अब हम लोगन खाली आराम करब, आ कुल काम करी। लगत बाय बड़की जीजी नटकवे त करत बाटे, लेकिन तब कुछ समझ में नाई आवत बा इनकर असिल का रूप देखी के ई। बहिनी लोगन का सोचे रहनी है, हमन लोगन से पंगा लिया महंगा पड़ जाई। अरे हमन लोगन है मोटका मोटका, जेके हमन लोगन न नाची नचा नाई, ई हमनिन के नाची नचावे आइल रहनी ने बूढ़ा का बहिनी। चला अब नाची नाचा आराम से, हमन लोगन आराम फरमाई। हमरे बड़की जिज्जी के कौनो जवाब नाई, या त बड़ी कमाल का लागत है ने सेल्फी लेवा लायक। हाँ तो दोस्तों, सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।